हाँ महाराज। हाँ भैया। पालागी महाराज। हाँ, यहाँ पैर काहे के पड़त है, कपरवा पड़ गया भाई, जवन बा है। अरे महाराज, गलती होई, क्षमा करा महाराज, गलती होई गई। अरे, तो क्षमा कर, बतावा, और किथा बिना आया है? महाराज, बैठ के संतुष्ट के बताई थे, एक ठी छोट मोट सोचत रहे, कथा पूजा करावे के रहत, हम कहे तनी महाराज से समझ ले, यही नाते आवा है आपके लगा। अच्छा, त अबे बिचवा में रामायण कहवाए रहे। हाँ, हाँ। और तोहरे यहाँ तिलक रहा जौन बा, तब हमें नाय बोलाया जौन बा, आए दूसर पंडित लेके आए रहे। और छोट मोट कथा सुने के बाद हमरे लगे भागा चला आया है। अरे महाराज, अब देख लें जैसे हो, अब का किया जाए, जौन है रच के समझ लें, अपने हिसाब से करा दें। अरे, मनई है। तोहरे बाबा, आबा, तोहरे दादा जितना रहेन, सब बड़वार मनई, सब हम है, जौन बा पहले से बोलावत रहेन, हम ही जजमान रहे तोहरे यहाँ के। अब जौन बा नया लवंडा लपाड़ी भय, तू पचे उड़े लगे है, अंतई अंतई जौन बा है। अरे नाही, अब आप ही बोलाई हो महाराज। हाँ, हम आऊ जौन बा है, जौन होई सके त वो पुरानवो समझ लिया, रामायणवा कथवा के जौन बा रच के बियाहवा उआहवा का। का बात करत है? हाँ। चला ठीक है महाराज, पालागी। मस्त रह राजा, हो जा। अब कुल तोहार काम कराऊ, हम आवत है, टेंशन जिन ले, चला।